एकरे त अंडा ना भाई, एकरे छिम्मी है। अंडवा का करबे, तौलबा ओके? तौलब ना भाई, तलाई खाब ओके, जाने? हाँ, तो ये बिकाई। ओके ना। इतना दिन से हम मन बनाए रहे जाए की बोल बम, पूरी तैयारी पे पानी फेर देस। आज आ जाए, इनसे पूछित है। हमारे घर में कुछ मान सम्मान अधिकार बा कि नाई बा? कहिया के आए है, हम खटत खटत हमारा आधी उम्र बीती जात बा। आज एक ही बकरी बेचे के कहि दे तो कहत हन बाबू क हिस्सा है, बेचाए तो हमें आधा चाहे। बतावा, हम रास्ते खर्च सोचत रहे होइ जाए, जौन पैसा कौड़ी धरे कुल तैयारी कइ ले और सोचे कि ये सब भगवान भोलेनाथ कृपा बा, बोलावत हन, एके खसियवा बेच देबे, इतना दिन से चराए जियाए है, होइ जाए पैसा, चली जाबे। लेकिन ये काली गाय के इतना बड़ा टांग लड़ावत है, हमरे शुभ काम में अड़ंगा डालत है। आवे आज नदी गाड़ू ओनहु से पूछ लेइत है, हमार कुछ अधिकार है कि नाहीं बियाह के लिए आई हैं। चिक काली के बोलाए दे, चिक औते होइए, बोलाए के उन्हें कमन मुँह देखाई, न बकरी बेचाए ते। पता ना कहाँ गायब भरा हथन। तैयारी होई बिल्कुल? काउ तैयारी, घंटा होइ जाए। तैयारी जेवन हमरे जितना रहा उतना करे। रास्ते खर्च कम परत रहा। कहे कि खसी इतना दिन चराए जियाए है, बेच देबे, खर्चा होइ जाए। ओ काली के माई आए के कहा हम ना बेचे देब, बेचबू तो आधा पैसा हमें चाहे, हमारा हिस्सा है। ऐसे कहत रहा? हाँ, ऐसे ही कहे सर। बाबू कहाँ है, बाबू? बोलाओ, बाबू कहाँ है? बाबू बोलाओ, अबे फरिया जाई। उनकर का है ये? बोला बाबू के। ए बाबू, कहाँ आया हो बाबा यार? आज क्यों बेच दे? हाँ? बाबू बैठा। आज फरिया गया। का फरियाई हम? फरियावे की है बा। इतना दिन से हम मन बनाए रहे जाए देवघर जल चढ़ावे, और खर्चा कम पड़ गया, तो कहे बाबू पुरनिया मनई उनसे का खर्चा मांगी, कहाँ के एकर कमाई हुआ कहीं है। हाँ, तो एक बारी इतना दिन से आए है, खटत है, हमार कौनो बड़ा छोट के मान सम्मान नाई बा। काहे मान सम्मान नाई? मान सम्मान बिना मान सम्मान जाऊ तू। हाँ, तो उहे कहे, एक खसियवा बेच दे, खर्चा होइ जाता है तो हम अपन चली जाई। तो काली का के कहा था, हम ना बेचे दे, बाबू रखे हैं। अब बाबू के हिस्सा में हमरा होत है आधा, हम ना बेचे दे। हिस्सा आधा ले, यहाँ चराए हैं जो ना बेचे देत हैं। हाँ, तो उहे फरियाई दे, उहे फरियाई दे। ठीक है, उते वही है, कुल बकरी बिकाई है। कुल का एक बेटा खाली जौन खर्चा निकले, वही बेच के जा, जा। एक के नाहीं बाबू, कुल बकरी बेचब हम। अब मैं का करे, तू चरावत है, तू बेचा, हम का करी भैया? ए बाबू, हाँ। आज झगड़ा करे लागे तब? आज ये का झगड़ा कर है, वो मनबर भाई है। आप ऐसन कर, ओन्ने आवत हन, तू सब बेच दे, हम देखत है का करत है। आ गया ये। का दद्दा, का तोहार बकरी बिचाऊ रही? हाँ, ये नहीं से बेची है, ठीक लगा, हम जाइए। अब अरे तू ही बेचबू? ए, ए, जीतवा पहन के बैठ जाता खटिया पे। का बकरी तो नहीं बेचाई। ए, ए, मारा था। चल, बकरी बहाना ले भाई। मारा था के। आ भैया, नहीं हम बेचब। ये बाटे? हाँ, उहे ये तो बा। दूध फेंकत है। वो बकरी है, वो ना बेचे को। बकरिया? हाँ, हाँ, उहे खसियवा, उहे बेचब। अरे राजू छुआ जिन। अरे यार, ए! देखा तो ओकरे अंडा उंडा नहीं, पहले देख ले। बुलाए है, देखे बदे, खरीदे बदे बुलाए है। वो बेचबे करब हो। अंडा बांट रहे हो, का करी, ले ली, राय दे। बधित ना हमें। नहीं अंडा बा। उहे देखा, उहे बेचब। दाम हम पूछ लो, देखो कितना। एकर दाम कितने का? ऊ ना बिचाई राजू, हे ही बिचाई। हाँ? ये मरला हवा? एकरे त अंडा ना बा, एकरे छिम्मी है। अंडवा का करबे, तौलबा ओके? तौलब ना भाई, तलाई खाब ओके, जाने? हाँ, तो ये बिकाई। ओके ना लेबे, के लेबे हम? हे, का बहस करे है? वही ले जा भैया, वही। सुना पहले। हाँ। इतने में हो जाई काम। ए, यार सुना, तो यार, हमारी अड़ंगा डाले। यार सुना, पहले ये बताओ, एकर दाम कितना है? भैया, ओकर 5000 दे। हाँ? और एकर दाम? ओके, जब लेबे करबो तो ओकर दाम काम जिन पूछा। हाँ, सही बात। जब अंडा हेरा था, तो अंडा वाला ना। कहो कक्का, एकर अंडो आधा चुचुक गए। तभी ना ले भाई, तब एक ही ले। दे राजू। ए, तो से लेके हो कि ना लेके हो? एक तो हमार देवरान खुदे हमें बाधा डाले बा, जाए के देवघर तो सब ना लेके साफ बताई दे। ए कक्का, ये तो मजबूरी बन गया ना, 1000-1500 के लहाई ले। सही कहा। एकर दाम कितना देबू बतावा? ए भैया, 5000 कहे है, तो अंडवा के नाते कुछ कम करत है, 4000 दे दे, हमरो काम हो जाए और तोहरो सब काम हो जाए। सूद ब्याज काट के तो है 1000 दे। 1000 में का होए, तू एकदम में आ गया नीचे। हाँ? जात है, देखा, जात है जल चढ़ावे, अगर ज्यादा हमें परेशान करत जाबा ना, चाप दही भगवान। ये जाना नहीं। तब 2000 रुपये लेंगे। यार, मुर्गी समझे है? 2-2000 मुर्गा मुर्गी बेचात हन भैया, जवन कहा था सही कहा था। यार सुना, मुर्गी मुर्गा वाला जमाना चला गया। हाँ। खसी बकरी पावा। अरे वो खसी हो हमार खसी। मुर्गा में करेजी रहत है। ए काका, जाना। अंडा दबाए खाली। ए, 2500 रुपये दे दे जाना, ले चला सुबह। हाँ, 2500 रुपये दे, ले, ले, ले। चलो, ले ले, नहीं, हमार काम रुक गया, हवा सब तैयार है। राजू, 5000 बकरी तू। 5000 को का करबा, जब घरे वाले ऐसे करत हैं तो बारी करबे करिए ना। चल, अद्दा जमन देखा ले खटा, हाँ, दिमाग जिन खराब करा। इनकर का बात माना था राजू, ये तो बकलोल है ना। कितना लिया है? दा पहले गिन दे दे। क्यों रे? ले, 2500 रुपया है, 100 रुपया चरवाई हो। हाँ। चलो ठीक है, ले ले जा। थोड़ा हमार काम होई कैसे? चलो, चला जाएगा। आज ले जाबे? आज ले, बिहान ले जाबे। पैसा आज ले ले। चलो छोड़ा हो, ले चला।